4 दिन बचा है मूर्ति, और हम देखी डमरू भैया कै रुपया देत हैं चंदा। का लेटा हाँ भैया। का भैया डमरू? ए भैया। का हो? आ रहेन, वो चंदा मांगे आ रहेन। अब कौन चंदा मांगे आवत है? सुबह रोज तो आवत है जो ना चंदा मांगे वाले, तू के चंदा मांगे वाले है? अरे भैया, गौना मोहरियो मूर्तिया लागत या, बहरियो लागत या, तो वहीं ये तरफिया वाले कही हम चंदा मांगे आ रहे हैं। चारों तरफिया मूर्ति लागत या, ओके ठेका हमहीं ले चंदा के? अरे यार भैया, चंदा ठेका ना, साल भर के एक बार आवत है मेला दुर्गा पूजा, तो चंदवे न देबा? हमें लगे पैसा ना, नहीं, निकल लेबे अब तोरे सब। जा यहाँ से। अरे यार भैया। जाता क्या? ए भैया। का बा यार, ये डरवावता भैया तू? अरे यार, हम सोचन का बा, हुआं खोदत आहा। का काम है बताओ? अरे कुछ काम आहा ना भैया, कहत रहन कि चंदवा ले आ रहन, वह मूर्तिया के, मूर्ति आवे का है ना 3 दिन बाद दुर्गा पूजवा में, चंदवा दे देते हैं। जा भैया, हमरे लगे 11 रुपया है, इससे ज्यादा देब ना। अरे भैया, चला ठीक है, जौन तोरे आ, तू इहे दे दे, बहुत आय। यहाँ गा रहन डमरू के, बनत करोड़पति, चौराहे फंसिया लंबी लंबी, और चंदा देख बारी आई तो लाठी उठाए लेहन, यस यस आदमी यहाँ। अरे कुछ दे दे होते, अब बनिया अपने आप को चौराहे बैठिया तो बताइए हम बहुत बड़ा राजा आए। अरे देखा नहीं चंदा म कहूँ लाठी मूड़ फोड़ ले आप। अरे भैया, कुछ कहा ना जा सकत, अब ऐसे माहौल बनिन गा है, काहे पब्लिक का अपने धर्म के परत ना है, अधर्म के परत जात ज्यादा है। अच्छा लागत है। चंदा मांग्या। ठीक है, ठीक। का हो, कितना पाया? 1 करोड़ पाए ही। 1 करोड़? अरे भैया, जाना ना गाँव कौन हाल है, खाली मुँह से बोले आवत बस। कौनो काम करबे, अबे हम लगावत ही मूर्ति, कल का बड़ी बड़ी बात बकता ही वहीं करिहें, चार जगह बैठ के। केहू 11, केहू 21, चाहे उ करोड़पति होय, चाहे लखपति होय, जौन गरीब हाँ, तो जौन 11, 21 देता हूँ, भल हाँ, लेकिन जौन अमीर हाँ, वो भल ना ना, वो दे नहीं चाहता चंदवे। अरे, एक चित्र डमरुआ है, वो लाठी खेद के, अरे, भागिन भैया, नहीं, लाठी से मारा तू। डमरुआ? हाँ, और एक चीज सुना, हाँ। पैसा दइहें ना, अच्छा। चंदा के ताईं, हाँ। और जगह जगह बैठ के कहानी बतइहें। अब एक काम करा, चला डमरुए से पैसा वसूलित है, और सब वसूल चुक्या। और एक चीज सुना, आधे गांव तरफ गए रहन, वो कहत हाँ कि हम भैया चंदा वंदा देब ना, हम एका मन बनाए करित। अब बतावा, पूरी पुश्तैनी चली आवत है, जौन सब मानत है या ना मानत है, चंदा हर चीज के सहयोग करे के चाही, धर्म के काम आटे, धार्मिक काम आए, पूरा गांव के ताईं होत है, चंदा दे के चाही। ओमन कुछ जने कहत हाँ, "करे भैया, हम मानी ना, चंदा ना देब", तो अब ठीक है, ना दे, वो कौनो बात ना ना, लेकिन हम उनसे कहेन आया जरूर। अब तू रुका, चंदा हम देवावत ही। कैसे? कैसे? अब जौन हम दिमाग लगावे चलत ही ना, अब तू देखा, तू 2111 लेके आया है ना, अब 21,011 हजार लेके आओ, समझा? तो कहाँ चली पहले? पहले डमरुए खिया चला। नहीं भैया, हम ओकरे खिया ना जा, तू जा पहले ओकरे खिया लेके आवा। अब पहले लेके आवत ही। जा। लागत है आज ये लठिए खाए कहीं है, 11 लाठी न खाए का आवे। जब चंदा ना देत हाँ बहन, दौलत की देई है। का हो डमरू, का हाल चाल है? बढ़िया है, हाँ। हाँ। आवा बैठा। आवत है। आवा। और? और सब ठीक है। का होता है? कुछ ना, यही साले चाचर मचाया, चंदा लावा, चंदा लावा, कहाँ ले चंदा दी हम? हाँ। ये धरे या। अरे भाई, नवरात चलते है, दुर्गा पूजा चलते है, सब चंदा मांगे आवत हुई है। अरे कितना चंदा दे दी, सबका देते तो ही सुबह बैठ के। हम आए रहन, तोरे लगा कुछ काम से आए रहन। अरे बतावा, कौने काम से आप आए रहे, बतावा। 3 दिन महा जो ना है, वो है ऑर्केस्ट्रा के है ही। ऑर्केस्ट्रा करे हा और का? का बात करता? हाँ, ऑर्केस्ट्रा के है, यही ताईं तोरे लगा आए ही। कुछ खर्चा बर्चा हुआँ करा। अरे कितना चाही बतावा? अरे तू अपने हिसाब से जौन खर्चवा करत हो, द्या, बढ़ चढ़ के हिस्सा ले चल के ओमा। कितना कम पड़ती है फिर? अरे कम तो ढेर पड़ती है, लेकिन जौन हुए द्या, जौन कम पड़े बाद में समझा। हाँ, हम समझ ले। और सुना, हाँ। हुआँ हम जैसे बैठब, हाँ। तो हमार गाना जान ला कौन रहे, गमछा बिछाए वाला। कहाँ बैठे जाता है? अरे तहूँ आओ, बैठ, बैठ। हाँ। अरे हाँ। बैठ भी का? जानता है? हाँ भैया। ऑर्केस्ट्रा वहीं यहाँ लागत है। हाँ। बगिवा मा। अच्छा। ठीक है? हाँ। कुछ धरे है? हाँ, 5000 रखे ले, 2000 तू ले लिया। ला। दे दे उनका जो ना है। ल्या, 2000 रुपया। ल्या। का 2000 देता ससुरऊ? हुआँ भौकाल बनावे का है कि हुआँ एक, दुई, तीन, चार, हाँ, ई दुई, ई तीन, 5000 है। सुना? हाँ। हम तो सार हम धरे रहेन हो। हाया। मुड़वा में से पैसा निकाला था। अरे, हुआँ भौकाल बनावे का है। एक, दुई, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10। या, पाँच, पाँच, 10। ल्या। देखा? ठीक है, 5000 आपके, 5000 आपके। हाँ, हाँ। ठीक है? सुना? हाँ। और बहुत भयंकर वाला सोफा एकदम लगा के रख्या हुआँ। अरे, आगे, अरे, आगे न धर्या। डमरू भैया, सोफा हम बढ़िया वाला लगवा दे, लेकिन ओकरे ताईं कुछ खर्चवा और लागे। तो खाली स्टेजवे के आते हैं। हमार तो भौकाल बनी रहे, ल्या फिर 2000 और ल्या। और जाएगा 2000। हाँ। देखा था? एक, दुई, तीन, चार, ल्या 2000। तो है सोफा वोफा सब लाग गए, इनाम उनाम देख तई आपन लेके आया। चिंता ना करा। ठीक है ना? रहे। का बा भैया? अच्छा, आ गया? हाँ। एक काम करा। हाँ। 5000 भगेलू के जागरण के चंदा और 5000 जौन है डमरू भैया के, 7000 चंदा है इनके जागरण के। ठीक है ना? एक ले लिया। 12,000 मिल गया? 12,000 जागरण के चंदा मिल गया है। ठीक है? और भैया डमरू आया, इनाम उनाम अपन अपने लगे लेके आया। ठीक है? ये तो क्या है? क्या है? ए यार डमरू, बुढ़ाए गया राजू, नहीं के तू ऑर्केस्ट्रा देखबे? नवरात चलता है, हमा जौन है जागरण हो चाही, राम नाम के नाम लिए चाही, तू चला है जौन है ऑर्केस्ट्रा में गमछा बिछा के नचावे चला है, कबर में गोड़ लटकाए है और जाता ऑर्केस्ट्रा देखे, राम नाम के नाम लिए चाहिए जो नहीं। हाँ, नवरात में है। अब तू 20 साल उमरिया, ओकरे चक्कर न पड़ा, भगवान के पीछे पड़ा। दुर्गा पूजा चलता है, आवा जय माता दी, जय माता दी करा और अच्छा खासा तोहरे सबका सम्मान करा जाए स्टेज पे, गौछा और बढ़िया माला से, ठीक है? कल्याण करिहैं माता रानी तोहार सबके, सद्बुद्धि दे माता रानी तू का सबका। धर्म काम में जुड़ा, जितना बढ़ चढ़ के जुड़बा उतना बढ़ चढ़ के तोहार नाम होए। चला चली भैया, काम चला, हो गया। चला। इनके सबके नाम हो गया, हमार तोहार काम हो गया। काम हो गया, चला, आओ चली। देखा था भगलुआ? का देखी? 2000 रुपया देत रहेन तो 5000 रुपया छीन के देवा दे तू हमका जौन है। चल अब का देखे का है? चला वहीं हाथ जोड़ के जागरण कीन जी। पूरे चक्कर में सब बेकार हो जाता।